घाम है भैया। ओहो। ए! कुछ गड़बड़ हमें लागत है, तू बहुत देर से हमरे पीछे पीछे लाग हो। का गड़बड़ लागत? जब से हम चले ना अपने घर से, हाँ। तब से तू रस्ता भर में पीछे पीछे लाग हो, रुकी तो हाँ रुक जात हो। तो का रस्ता तोरे बाप के होय का? बाप दादा लेना चाहे तो निकाल लाठी, चार लाठी मारा, बस दिमाग तोहार सही हो जाई। मने हम जब कही थे कि रस्ता से चलेन, तब से तू पीछे पीछे लाग हो, रुकी थे तो रुक जात हो, चली थे चल देत हो, का बात है फिर? बात का है, जहाँ जात हो तू तो रस्ता तो मुड़े पे लादे ना, हम ऐसे जाई थे। तब जाओ। हाँ, तो हम जाई थे। जाओ, जाओ, जाओ। चर चर ना की हो। यह देखो। अरे भैया, हम वहाँ सामान धरे हन, हमार खास मित्र हित मंगवाइन ही, हैं? अभी आगे पीछे लाग है, अब मान लो कोनो बात ना बने, तो हम का हुआँ जवाब देबे? अरे वाह, बहुत थक गन। अब हमारा मन कहा था कि आराम कर ली थे, बढ़िया छाही है, और कुछ आराम कर ली तब चली, रास्ता लंबा है वही। अरे वाह, बढ़िया छाही है, अब यहीं थे आराम हो जाए भैया। हेलो, हाँ, कहाँ पहुँचे हो? अच्छा, अच्छा, तो यही थे रुके हन, आओ फिर। हाँ, तौले बैठे थे, सौताई सौताई थे, आओ, तब चली। ठीक है। भैया, हित मित्र पालन। अरे राम हो। सबके बस के नाई है भैया, हित मित्र पालब सबके बस के नाई है, पालक पड़थे तो ओका निभावक पड़थे। हाँ, अब बहुत दिन से कहे रहे, अब अवसर आए तो चल दीन, अब थक गए, थोड़ा आराम। का हो? का? तू मने पीछे लाग हो तब से। पीछे का लाग है, हम पहुँच गए। फोन कीन रहा तो कहिने रुको हम आई थे, तो बैठे हैं आराम करे थे, घाम बहुत तेज लाग है। अच्छा, मतलब पहुँच गयो तू? हम पहुँच गए। तो कतनी देर ठहर रही हो? अरे अभी रहबे 2-4-10 मिनट, तौली आवत है तब जाई। हमरे पेशाब बहुत तेज लग रहा, हमार झोरवा देखे रहते हो तो हम पेशाब के आई। अरे तो जाओ, कह आओ जाए, और का? देखे रहो, बहुत कीमती सामान है। जाओ। ठीक है, और का, लेकिन जल्दी आयो, पेशबवा कई के, 2-4-10 मिनट रहे के। तो हम जाई था, देखे रहो, बहुत कीमती सामान है, अपने हम हित का, परम हित खातिर लिहा जाई थे का। ठीक है, ठीक। देखे रहो भैया, आए और हम आई थे। ठीक। हाँ, 10 मिनट बैठो, 4-6 घंटा पेशबवा करत लागी, आ जाबे हम। चलिए, बहुत देर से लाग रही पीछे, का बताई, अब बहुत देर से लाग रहे, अब चल दे, पाई गए। हाँ, चलो जल्दी, नहीं देर हो गई। ए, ए, रुका, रुका, झोरवा हमार कहाँ ले जात हो? अरे, ए, रुको। रुको, रुको, रुको। भाई, दादा, रुको। झोरवा दिहा जाओ भैया, भाई, बप्पा, हमार झोरा किधर लइके भागी गा रे दादा, रे बप्पा, कहाँ जाई हम अपन झोरा, हाय रे बप्पा, रे दादा, अब हम का करी रे बाप रे दादा, हाय रे दादा रे, अब हम फांसी लगा लेब, अब हम फांसी लगा लेब, अब हम का करबै दादा, और हमरे कुछ, हम घरे कौन में जाब, अपने हित किया कौन में जाब, हम फांसी लगा लेब, अब हम फांसी लगा लेब। ए, ए, ए भाई, ए, ए, ई का करत हो? ए, रुको, अरे, छोड़ो। हम फांसी लगावे जाई थे भैया। अरे, हियाँ आओ, फांसी लगावे जात हो। अरे, अब हम फांसी लगाए के मर जाबे यही फिर। आखिर काहे के मर जी हो? का कारण है? हम मर जाबे भैया। का है ना? नहीं तो आयन है। अरे बाप रे, यहाँ का भरिया है, बहुत गंधात है रे दादा, बोहनी खराब होइ गए साहब। भवा का, कौन कारण है तोहार भैया? ए भैया, हम आवत रहे काहे फांसी लगावे जात? हम आवत रहेन, हम एक जने हित खातिर कुछ सामान लिहा जात रहेन। आए? कौन कौन सामान रहा? उम्हा भैया तीन सामान रहा। अरे भैया, बहुत कीमती सामान रहा ओके अंदर दादा। हाय। हाँ, वही सामान खातिर अब हमार जान लियो कि अरे बाप, अरे, अब हमरे रहाइश नहीं होत है। अरे, हाँ? फिर भवा का, ये तो बताओ का भा? हाँ, ऊ हमरे पीछे भैया। हाय दादा, हम का बताई, तनी का गलती न किया होतेन, आय, तो हमार सामान न गायब होत भैया। हाँ। हाँ, तनी के गलती मा हमार सामान गायब होइगा है। तो का भा, चोराइ गा कि कहूँ गिरि गा? हाँ, एक चोर लेके चला गा भैया, सामान हमार है, और हम वही खातिर परेशान हन, तुम तो जान लियो। चोर लइके चला गा? हाँ, हमरे पीछे पीछे ऊ लाग रहा है। हाँ। और जब ऊ जानिस कि सौताए लागे, बस ऊ बैठी गा। हाँ। और उसे कहा कि देखे रहो हम पेशाब का, ऊ कहिस कि जाओ तू, हम देखे रहा, वो लइके चला गा। तीन सामान रहा भैया, और बहुत ज्यादा कीमती रहा। आय, उका खातिर अब हम जान गंवाए देबे अरे, आपन। अरे। हाय रे अरे, दादा। ना। हमरे आखिर रहाइश नहीं होत है। हारो वारो ना, आखिर वहाँ सोना चांदी रखे रहे हो, का रहा वहाँ? अरे भैया, सोना चांदी नहीं रहा है, लेकिन बहुत कीमती सामान रहा वहाँ, तू जान लियो। बहुत कीमती सामान रहा। रुपया पैसा तो ना धरे रहो ज्यादा वहाँ, उठाए लइगा ऊ? रुपया पैसा ये सब नहीं रहा भैया। हाँ। बहुत कीमती सामान रहा वहाँ। अब ऐसे ज्यादा कीमती सामान का होइ सकत है? ए भैया, हमारे गिने हित कही ना कि जब तोहार भैंस बियाई। तो भैंसिया ले आयो? नाही भैया, भैंसिया नाही लायन रहा, बहुत कीमती सामान हुए मांगिन रहा। हाय दादा, उमा कही ना कि भैंस बियाई तो आमर ले आयो हमें घर। अरे दादा, वो तोहार मित्र आए कि बिल्कुल गिद्ध आई, और का करी है? अब हमें का पता भैया, लेकिन अब हित हुए तो हम नाही तो कही नहीं सकत रहेन। अरे वो तो बात सही है। और का रहा? ए भैया, और वहू से ज्यादा कीमती रहा भैया, जौन कहूँ हेरो तो हेरे न मिली। हाँ। अब वहू ज्यादा कीमती का रहा भैया? हाँ, वो भैया कही ना कि 2 किलो सोरी गुल आयो भैया, आए। और वहाँ वही झोलवे में रहा दादा। आदमी है कि बिल्कुल गदहा है? आए, अब हम का बताई, अब हमरे कुछ नाई, का बताई, हम बताऊ। दो होइ गए, एक और का रहा भैया वहाँ? ए भैया, उका खातिर आए, तो यही तो जात है हम फांसी लगावे। सबसे कीमती तो वही रहा भैया, सबसे कीमती वही रहा दादा। सबसे कीमती वही रहा? हाँ। आखिर हुए का वो भैया? हाय रे, उका खातिर हम जान लियो कि लखनऊ पुलिस लाइन तक गएन है, तब मिला है हमें वहाँ, यहाँ कहूँ तजबीजा नहीं मिला। हाँ। लेकिन हित का ये मामला रहा भैया, तो हमें वहाँ तक जाए के पड़ा, तब लइके हम आयन रहा। हाँ। आखिर हुआ का वो? ए भैया, 2 लीटर घोड़ा के मूत लइके आए ना हुआ से अपने हित खातिर हम। तो ऐसी के तैसी अतनी देर से बकाए हैं, घोड़ा मूत लइके। बाप रे, का, का, का,